अरे पुरबहा, का हाल बा? ठीक है हाल चाल? ठीक है छेदी भैया, तब आज तू कैसे हमरे खेतवा में देखाए पड़ो? कौनो काम होई तब्बे तू आयो है। अरे कवन काम, ऐसे जात रहेन तो कहेन देख ली, ऐसे तुहें देखेन तो तहारी धनवा में काव भय, इतना बढ़िया धान चमका है, खरवर यक्कौ नाई है, काव डाले हो धनवा में? का बड़का बेटउआ कौनो दवाई लाए है छोड़ी से, अब कहो तो पूछ के बताई का नाम है दवाइया। अरे पुरबहा, बतौती तो ठीक है, हमरे धनवा में बड़ा खरी है, हम परेशान होइ गएन है मजूरी देत देत निर्वोत निर्वोत। तनी पूछ के जल्दी से बतौती तो ठीक रहा। उ तो जनते हैं बिना काम के खेतों में का तू अइबो। दवाइया तो तुहें पूछे के रहा खाली। अरे पुरबहा, खाली बतवाबे करबो, लड़कवा के बला के तनी दवइया पूछ के बतौतिउ हमहू कहिया। हाँ, रुको, बलाइत है। ए बेटा, जौन खेतों में दवइया नावे का लाए रहे, उ छेदी का बताए दे नमवा तो। अम्मा, छेदी का दवइया के नमवा बताए दी? बताए दियो बेटवा, बताए दियो। अरे चाचा, धनवा में जौन डाले क दवइया, ओकर नाव है गलाइसर। लाई के घोर के बस छिड़क दियो पूरे धनवा में। बेटवा, हम जाई त घरे, जौन छेदी भैया पुछिहैं, उ बताए दियो। ठीक है अम्मा, तू जाओ, हम सब बताए देब इन्हें, और कुल चीज जितना पुछिहैं सब बताए देब। का रे बे, उन्हें गलाइसर बताए दी, तो उनके कुल धनवा जरी नाई जाई? नीक है सरऊ के जरी जाए। सरऊ एक दिन उनके कांकर का तुले में पटक पटक के मारे रे। अच्छा, काल छिड़किहैं बे तो चला जाई देखे। ठीक है बे, ठीक, हमहू चलब देखे, बलाई हमें। हाय दादा, ई पुरबहा के बेटवा कवन दवाई बताए दी, सब धनवा हमार जरि गए, बाप रे बाप। अरे पुरबहा, देखो तहार कवन दवाई बेटवा बताए दी, सब धनवा हमार जरि गवा। हम का जानी छेदी भैया, हम तो चली गए रहन घरे। तू पूछे तू जानो, हम का जानी। अरे पुरबहा के बेटवा, कवन दवाई बताए रहा रे हम्मे? मारन पूरा धनवा हमार जरि गवा। हम तार जान बूझ के धनवा जरायन है। अरे वही दिना याद है जब हम ककरिया तूरे रहेन और तू हमें पटक पटक मारे रहे हो, यही से बदलवा लिहन है वो। जाओ ये लड़के सारेउ, 10 रुपया के कांकर 10-20 हजार का नुकसान कर डारेउ। भैया, हमार बात गांठ बांध लियो, गांव के मुरहा लड़कन से कौनो बात और कौनो चीज पूछो ना, नाई बर्बाद कइ दीहैं तुहें।